अरे मोरे राम हो, अरे बहुत दर्द। जिंदगी ही लागत के झंड होइ गया, एकदम फटत फटत मर गया भाई। अरे मोरे राम हो, अरे बहुत दर्द होत है। मेहररुअन सोचत हिन पट्ट दिन लड़का हो जात है, लेकिन बहुत झेले के होत है। अरे मोरे राम हो, अरे मोरे माई हो, ई मनसेधुअन नदी गाड़ेन ने खेलवार समझे रहत हैं। आई हो मैया, अरे बहुत दर्द होत हो। अरे मोरी माई, केउ दिखातउ ना है दूर दूर तक। अरे हमरे राम हो, अरे केउ हमरो मदद करा हो, अरे हमहू के लिया चला हो। अरे मोरी माई हो, अब का हम करी? अरे हे भैया, अरे भौजी। हाँ भैया, बोला। ई का हुआ है? अरे भैया, जवन तू देखत है, ठीक है देखत है। का करी, ई नदिया गाड़ा चला गा ओरमाई के, आ हे देखा, हम रोडे रोडे भटकत बाटी। हे भैया, तनकी लियाए चलता हमहू के। नजदीकान है का? हाँ, एकदम नजदीकान है भैया, का मजाक करत है बिलानू, हमरे इतना जोर पिरात बा। तू हमरे हाथ में टेंशन का ले, आओ, आओ। आवा। कैसे बैठइब्या? हाँ, आवा हे, ऐसे आवा, आवा, आवा। ओए की आई? हाँ। चला, ठीक है। हमरे रात में टेंशन ले हो तू। आवा बैठे, तोका हॉस्पिटल ले चली हम। अरे भैया, कैसे बैठी हो? हाँ? कैसे बैठी? बैठे ना। अरे, बैठे। देखा? अरे बाप रे, अरे माई हो। हाँ, बैठी रहा। देखे भैया, अस्पताले तक पहुँचाए दिया। बैठ जाऊ ना। हाँ भैया, बैठ गए हो। बैठी रहू, अब टेंशन जिन लू, अब तोहार सीधा हॉस्पिटल में काम होए। चला भैया, ले चला, तू ही जना भैया मिल गया हमका। हाँ, आवा। नाहीं तो हम वही, अरे राहे पैड़े भटकते रह जाई। दाय देहे बाट्या। अरे टेंशन जिन ला, हम तोहार मारी देखत हऊ है, रोड छोड़ खेतार पकड़ ले आई। अरे जल्दी चला, जल्दी। जल्दी पहुँचा। हाँ, हाँ। अरे, तू टेंशन का ले आऊ? ना हंसका वाले रास्ता पे आई कि जे ले चल थई, जौने जल्दी हो जाए। भौजाई देखा, ऊंचे खाले कुदार है, हमारी जाति का है। हाँ, बैठी है। अरे भैया, कब पहुँचउबा हो? हे, हॉस्पिटल पहुँचे थे। हे, हे, पहुँच गए। हे, पहुँच गए, पहुँच गए। जल्दी चला, जल्दी। अरे भैया, अरे मोरी माई हो। अरे, अरे। आवा, आवा। मुबारक हो, आप बाप बन गए। हम बाप बन गए? जी हाँ। हम कैसे? हम कैसे बाप बन गए? जो आप स्त्री लेकर आए थे, गर्भवती स्त्री को, हाँ। उसको बेटा हुआ है। ओकरे बेटा को भवा ना, हम का जानी? तो आप ये फंस गया सी। आप ही की पत्नी है वो। वो हमार मेहरारू ना है। तो किसकी? पता नहीं के कर रहा है, हम का जानी? पर लेकर आप ही तो आए हैं ना। हम नहीं जाने। क्यों नहीं जानते आप? जबरदस्ती मत करो, नहीं पुलिस को बुलाना पड़ेगा। का कहा? अगर आप ऐसे ही जबरदस्ती करोगे तो पुलिस को बुलाना पड़ेगा। देखा, तबे साबित होए, हमार ओकर चेकअप होए, तबे हम मानब कि हमार बेटवा है वो। अच्छा, आप चेकअप करवाना चाहते हो? हाँ। ठीक है, चलो चेकअप करवा। चला। चलो। चला। हाँ, चलो। चला। ये जवन बाटे है, बड़का डॉक्टर बा है, आज ही पता लग गया है इनका। बहुत हमार तो मेहरारू न लड़के सोझे बाप वाले जी सही। हाँ। माफ करना भाई, आप बाप बनने के काबिल नहीं हो। हम बाप बने काबिल नहीं है? नहीं। तो जब घरा चारा चुन्नू मुन्नू खेला था, वो क्या करे हैं?